समधिन, राम राम। जब हम कहित ही शादी हम्मे नाहीं करे का है, त राम राम काहे का है? राम राम समधिन, राम राम। काहे के बैठी हो आप? आओ, आओ बाबू, लड्डू खाओ और पानी पियो। लड्डू तो रखा है, लड्डू खाइ लियो, पनिया कहाँ रखा है? पानी पी लियो। अरे बाबू, लड्डुया खात तो नाराज होइ गए, पता नाहीं काहे। पनिया हमार बिटिया लेके आवत ही ना, आवत ही। अरे वाह बिटिया, पानी ले आओ, ले आओ पानी बिटिया। माई रे, हम तोसे कहित है, हम्मे शादी नाई करे के है, नाई करे के है। हम्मे शादी वही से करे के है, जेका हम पसंद किहे ही। लेकिन तू काहे जबरदस्ती हमरे गटई बान्हत हिउ केहू का? जाना सुनिस नाई बिटिया हमार अवजिया, हमहीं के जाए के पड़ी। हम तुहका घरही से समझाए के चलन है, घरही समझाए के चलन है कि वहाँ केहू दुआरे पर जाए के नाटक और नौटंकी किहो ना, लेकिन तू अपने आदत से बाज नाई अइबो। जौने का पसंद किहे हो, का दे दी, का दे दी, वह लड़की भर लइ लियो। कि तब यहाँ बैठा रहो खुशी खुशी, मुँह ना फुलाओ, जाना, जैसा हम करित है तैसा हम्मे करे दियो। इनके धन है, जायदाद है, अब अकेले बिटिया ही, एक्को वारिसो नाई है, न एक्को बहिन, न एक्को भाई। शादी कइ लेबो, सारा धन, सारा संपत्ति तहार होइ जाई बेटवा। तहरे अकेले में काहे पाथर परा है? हमार बतिया नाई समझते हो है। यह लड़किया के बाप का सरकारी नौकरी है, जानता हो? जहिया रिटायर होई त पेंशन पाई, और न रिटायर होई, पहलवा हम कहि दियब, पहलवा कहि दियब कि दामाद का अपने नौकरी लगवाओ सरकारी में हियाँ। जानता हो केतना माल मिलक है यहाँ से? 52 बीघा खेती है, हा हा होत मकान बना है। हम्मे नाही चाही सरकारी नौकरी, ना हम्मे चाही हा हा होत मकान, ना चाही 52 बीघा खेती। हम्मे चाही त बस उहे लड़की चाही जौने से हम प्यार करित ही, वही से शादी करब। और माई जो जबरदस्ती हमार शादी करायु ना, तो तू ही झेलबू, तू ही, एका हम बताए दीत है। और जब तू हमार कहा न माने, यह लड़की से शादी ना कियो, तो अपने जायदाद से हम तुहें बेदखल कइ दियब। और जाए वही लड़की का लइके वही रोड पर रहे, रोड पर मांगेउ खायो, यक्का छदहा पैसा तुमका ना दियब हम, एका जाने रहो ना। इज्जत संभाल के बैठ जाओ ही, बैठ जाओ कल्ले मा हमरे बगली, नहीं कौनो इहें देख लीहैं त कहिहैं नौटंकी हुअत बाटे। बैठ जा, बैठ। ए बेटवा, तू जैसे कहत हा वैसे हम झेल लेब, झेल लेब, चाहे जैसी लड़की होई, काली होई, गोरी होई, मोटी होई, पतली होई, लूली लंगड़ी होई, या आँख के कानी होई, तब हम शादी कर लेब। जानता हा, जैसे लइ गयो शादी करके लड़की घरे ना, कौनो जरूरत लागी, डिमांड कर सकता हो। अपने नैहर से इतना रुपया मंगवाओ, अपने नैहर से उतना रुपया मंगवाओ। रुपया के खदान है या खदान बेटवा, हमार बात समझो। जो हमरे कहे ना समझो, ना शादी किहो, त कुआं में कूदि के हम आपन जान दइ दियब, समझो? तुम्हें शादी तो करही का पड़ी। और मुँह तेंची फुलाए ना रहो, तनी खुशी से बैठा रहो, खुशी से। ए, लिया हा समधिन, लिया बाबू, तू पानी पी लिया। का रे माई, यही से हमार शादी होई, जेकरे पानी दिए का तमीज नाई है। दुई गिलास मा पानी लाई, उहो आधा आधा। केहू और पानी पिए के हो तो करो शादी भई, करो शादी। अच्छा तो चुप रहो, चुप रहो। ए बहिनी, तनी अपने बिटिया का बलकरती, बलकरती बोला तोला ठीक ही नाई। गुन ढंग, गाना बजाना, कढ़ाई सिलाई बुनाई, और कौनो गुन ढंग। जा ये बहिनी, तुहू जवन बात कहि दियो। हमार बिटिया लाख मा एक ही, लाख मा एक। हाँ, ढंग, सहूर, गुण, सभ्यता, संस्कार, हर एक चीज इनके रग रग मा कूट कूट के बसा है। ए बिटिया, अपने सासू अम्मा से नमस्ते कर ले, नमस्ते। नमस्ते आंटी। अरे बाप रे बाप, ई तो तोतली है, एसे हम शादी ना करब, ना करब तो शादी ना करब। अरे नाही बाबू नाही, धोखा खाइ गयो तू। इनके ना ऐसे प्रैक्टिस चलत बाटे, नाटक करत ही एक ठे स्कूलवा में ही, तब तोतला के नाटक करत है, तो कबो कबो इनके ऐसे होइ जात है। लेकिन हमारी बिटिया बहुत नीकी, बहुत मीठी बोली बोलत ही, जैसे कोयल। तहार बिटिया चाहे जैसन हुए, हम्मे पसंद है भाई, हम्मे तो पसंद है, हमरे घर के लक्ष्मी हुए। लेकिन हम्मे तो ना पसंद ही। अरे नाही समधिन, ये हमरे लड़का कैसे हंसी मजाक करे का आदत बा। अच्छा ये बताओ कि दान दहेज मा का का दिए का विचार है तहार, तन मेर हम प्लान बनाई। मने दनवा दिए का है, हम्मे दहेजवा दिए का है, कि तुहका बनावे के परी हो समधिन। जवन तहरे मुँह से निकरे, जवन तू ले पावो, जवन कह पावो, सब कुछ हाजिर है तहरे लिए। बताओ, दुई चक्का लेबो, तीन चक्का लेबो कि चार चक्का लेबो? अरे दुलहिन, दुई चक्का, तीन चक्का, चार चक्का कुलिहे चाही, कुलिहे चाही। आ जानत हो, 5 लाख रुपया तिलक मा दइ दिहा। अब ओकरे बाद मा सीकड़, अंगूठी, सोने घड़ी जवन कुल हुअत है हमरे बेटवा के दइ दिहा। ओकरे बाद हमार सारा पोशाक दइ दिहा सोने चांदी वाला, ठीक बाटे? जानियो, 5 लाख रुपया तिलकिया चाही। जावा बहिनी, हम्मा शर्मिंदा करत हो 5 लाख तिलक मांग के। हम तो सोचे रहन अपने बिटिया का तिलक चढ़ाइब हम 11 लाख रुपया दइ के, बाकी 5 लाख कहे तो चला उहै सही। हाँ? अरे रे मोरी मैया, हम तो जानेन 5 लाख बहुत ज्यादा है, बाकी एकरे लेके कुछ नहीं है, हमार तो घाटा है, बाकी कौनो नहीं। आगे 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 हम ऐंठ तो लेबे करबो रुपयावा। अरे समधिन, हम सब अच्छे दिल के आदमी है, ता केहू का ऐसन पोसावा नहीं चाहते, लेकिन जितना तहार इच्छा हुए ना 11 लाख, त 11 लाख तिलक चढ़ाई दियो, ओकरे बाद आगे पीछे दान दहेज त मिलबे करी। अच्छा, त हम शादी पक्की समझी थी, हाँ, जाइत है पंडित से दिन उन पक्का कराई लेबे, ओकरे बाद हम फोन करबे, ठीक है? अब हमार तहार रिश्ता पक्का। हम 11 रुपया बिटिया का सगुन दइ दीत है, आ जाइत ही तैयारी करे। अरे वाह, हमारे बेटवा लाए आए लक्ष्मी। जुग जुग जियो बेटवा, जुग जुग जियो। हाँ, हमार महतारी, यही लक्ष्मी से तू हमार शादी करायु है ना, त लियो, हमरे हाथ मा देखो एतना लक्ष्मी ही, और सब रखा है सूटकेस मा। जतना लक्ष्मी तुहें चाहत हुए, बिछाई लियो अपने बिस्तरा पर, और वही पर सो, वही का ओढ़ना बनाई लियो, ठीक है? अब हमसे बाकी उम्मीद ना किहो, सारा जौन कुछ मिला है ना, सब कुल तोहरे हवाले किहे दीत है हम। लियो, हम ऐसे जाइत है अब, हमसे कौनो उम्मीद केउ राखे ना अब। अरे वाह, यही पर तो हमारे निगाह गड़ा रहा। लाओ बेटवा, लाओ। और लई जाओ लक्ष्मी पतोहिया का अपने, जौन पेड़ ही पैसा का, हिलायो यही का, पैसा गिरी बटोर के धरो माई। तुही का धन का लालच रहा, हम्मे शादी करे का कौनो लोभ नाई रहा। हम एका अपन मेहरारू कभौ न मानित, कभौ न मानेब। ए जी, ऐसन कैसन बात करत है? हमार तहार शादी भा है, हम तहार पत्नी होई, तू हमार पति हो। हमरी वरिया देख लियो एक दाई मुँह घुमाई के, हम तहार पत्नी होई। हम केहू के मुँह नाई देखा चाहित है, हमरे लिए केहू नाई है, ना हमार शादी भा है, ना हमार केहू पत्नी, ना हम केहू पति। हम जाइत ही ऐसे। ए महतारी, तू संभारो, तू ही झेलो। अरे बेटा, तू चिंता ना करा, चिंता ना करा, तुहें जाए के हुए जहाँ जाओ, तोहरे पर हम कौनो दबाव ना डारब। बाकी हाँ, इतना जरूर कहब कि सदिया किहा हो तो तिनची यहू बेचारी का ख्याल रख्यो। हाँ, हाँ। अम्मा, हम तोसे पहलवे कहि दिहे रहन कि हमसे कौनो उम्मीद केहू राखे ना। अब का कहत हो ख्याल रखो, हमरे बस के कुछ भी नाई है। हम अपने मन के मर्जी, जौन मर्जी तवन करब। केहू ख्याल रखे का हमरे बस के बात नाई है, हम केहू के ना रखब ख्याल। ओ सासू अम्मा, ये ए जी काव कह के चले गए, हमरे तो कुछ समझ में नाई आवत है। अकेले चला गए, हमें साथ में नाई ले गए। सासू अम्मा, कुछ बोलो, कुछ बोलो ना। ए बिटिया, तू टेंशन ना ले, तिनची टेंशन तू ना लियो, हम हई ना तहार महतारी। आ ये तहार दुल्हा हुआ, तनी भर टेढ़ा है, इन्हें सीधा करे के परी, जौन तहरे हाथे में है, तू अपने प्यार से ना इन्हें सुधार सकती हो। आ का कहियो है ए जी? हमरे बेटा के जी कहियो, हमें बहुत नीक लाग। हम तो अपने बुढ़ऊ का कहियो ए जी ओ जी नाई कहन। ओ सासू अम्मा, तहार प्यार देखी के ना हमें बहुत अच्छा लाग। हमें हमरे मम्मी के याद ना आई, अगर हमें ऐसे प्यार मिली तुहसे तो। जे हमरे ए जी है ना, उनका तो हम कोशिश करब, कोशिश करब खुश करे के। हाँ, जरूर, हमार प्यार कहियो समझिहैं। ओ बिटिया, बात ऐसा है ना कि नौकरी चाकरी पाए रहा बेटा हमार तो छूट छाट गए, तो घूस लागत है, 15-20 लाख रुपया घूस लागत है, ता वही से वह खिजबिजान है। हाँ, खिजा खिजा गुस्सा गुस्सा सा रहत है। ता क्या जाने, तू अपने नैहरवा से लाए पाओ 15-20 लाख रुपया, ता उनके नौकरी चाकरी लाग जाए। घूस लागत है दुलहिन, घूस लागत है 20 लाख रुपया। तो जब नौकरिया लाग जाई, तुहैं बहुत मनिहैं, बहुत मोहइहैं। काहे से कि तहरे ही नाते त लागी नौकरिया ना, त दुलहिन 20 लाख रुपया मंगाई लिहू अपने नैहरे से। अरे सासू अम्मा, अबही तो हमरे मम्मी पापा पचासों लाख रुपया खर्चा कीन है, कितना दान दहेज दीन, कितना बढ़िया खवाई पियाई कीन, पचासों लाख रुपया खर्चा कीन है। अब हम फिर कैसे डिमांड कर सकी थे 20 लाख रुपया के? हमार महतारी बापू है सासू अम्मा, हम कैसे? तो ठीक है, जो तू 20 लाख रुपया नहीं मांग सकती हो अपने नैहरे से, ला सकत हो, तो हमहू अपने बेटा का मनाए नहीं सकते हैं। वैसे गुस्सा न गुस्सा रही, नौकरी न पाई, और गुस्सा चढ़ी, और गुस्सा चढ़ी, तो मार कुचैया कुल हुई, तू ही जाने, तहार काम जाने। सासू अम्मा, अबही तो हम आपके घर मा कदम नहीं डालन, जहाँ खड़ी हन वहीं खड़ी हन, लेकिन ठीक है, कोशिश करब, कोशिश करब मम्मी पापा से बात करे के। कोशिश नहीं, बाएं हाथ का खेल है तहरे बाप के लिए, सरकारी नौकरी है। हाँ, बैंक बैलेंस करे बाटे, लेके आओ 20 लाख रुपया, चलो घर मा चल के बैठो। जेतना जेतना मांग कीन घर वाले, वहू से कहूँ ज्यादा हमरे मम्मी पापा धन दे डारी, लेकिन घर वालन के मुँह सीधा ना, नहीं। कितना रुपया पावे, कितना माया पावे, सब इन्हीं लोग का चाही। सब अपन घर दुआर बेच दिए बिटिया वाले, खेत बाड़ी बेच दिए, मांगे खाए, सारा धन इन्हीं लोग का दे दिए। हे भगवान, हमरे जिंदगिया का का होई, कौने घर मा हमार रिश्ता कराई दियो, धन कै लोभी। अरे ओ महारानी, हट यहाँ से, हट जाई, हमार बेड हुआ, हमरे बेड पर से उतर, उतर। ए जी, ऐसन बात काहे कहत हो? ई बेडवा हमरे नैहर से आवा है, सिंगारदानी, अलमारी, वह मेज, कुर्सी, सब कुछ हमरे मइके वाले दीन है। कितना कुछ सामान है, पूरा सजावट का सामान, अब यहाँ तक पहुँचबे नहीं कीन। ई बेडवा तो हमरे नैहर से आवा है, तो ई बेडवा हमरा हुआ, तहरा हुआ। पहली बात कान खोल के सुन लियो कि हम्मे एजी और ओजी तो कहो ना, ओकरे बाद आपन ही जौन गंदा चेहरा लेके घूमत हू ना, मोटी भैंस, ई चेहरा हम्मे दिखायो ना। आज के बाद तू हमरे सामने आयो ना। हट, हट जा हमरे बेड पर से, हट। उतरत ही बेड पर से कि तोका धक्का मारी, त ऐसन ना मनबे। चल उतर, हट। अरे मम्मी, अरे मम्मी, तू का करे हैया? अरे दादा, ई चोट लाग बहुत कर। अरे मम्मी, कहाँ बाटी? कौना घर मा हमार शादी करा? अरे वो डाइन, निकर हमरे घर मा से निकर, जा ऐसे बाहर जाके रो जा। तहरे रोवे और धोवे से हमें कोनो असर नहीं पड़े वाला है। आ ई मनहूस चेहरा हमें आज के बाद दिखायू ना। जी हम कहाँ जा? हमार शादी भा। नैहर से डोली उठत है, ससुर से अर्थी उठत है। हम ऐसे नहीं जा सकते। तो ठीक है, ठीक है, अब यहाँ से तहार अर्थिये उठी, मोटी भैंस। अरे हे हमार बेटवा बैल बुद्धि, अरे ये हमारा लड़िका बैल बुद्धि, तुहें इतना बुद्धि तहरे ना है। आजे शादी भवा, आजे दुलहिन का तो ई गत किहे बाटे। यह जरा कहा था कि दुई चपट्टा लगाई वही कनपटवा प तहरे हम। जवन बतिया हम कहन तो का कि ई लड़किया पैसा का पियड़ ही पियड़, तो तोरे समझ में नहीं आवत है। ऐसा का सांसत करबो तो कैसे काम चली, हैं? अरे मम्मी, हे मम्मी, मम्मी। ए दुलहिन, उठाओ, उठा बच्चा, आइ गएन, आइ गएन बिटिया, हम तहार मम्मी आइ गएन, उठाओ। हे मम्मी, हम धक्का गिरा दीन तो। अरे बिटिया, सुसकाओ ना, रो ना, दुखी ना हो, कौनो बात नहीं। हम तुहसे कहत रहन कि बेटवा हमार तनकी जिद्दी बाटे, जनता हो कि नौकरी चाकरी चक्कर में यहाँ ओका 50 लाख रुपया का जरूरत है, तो वैसे रिसिहा रिसिहा रहत है। हम तुहसे कहित है ना, ए दुलहिन, 50 लाख रुपया मंगाई दे अपने नैहरवा से, नहीं ना, बस, बस बेटवा हमार पाई जाए, नौकरी पाई जाए, बस खुश हो जाए, तो खुशी खुशी लेके रहा है, ठीक? सासू अम्मा, अबहीं तो अरे या दुलहिन, अब तो चोट चपेट लाग बाटे तहरे, त कुछ दर्द दवाई में तहरे लाग जाई, और रुपया ना मंगाइबो त और मारी कुची जाबो, त और दर्द दवाई में रुपया लागी, त कुल मिला के 50 लाख रुपया मंगाओ। अगर हाँ कहत हो त अपने बेटा को खुश करे के कोशिश करी थे, अगर ना कहत हो त भैया तू ही जानियो। ठीक है सासू अम्मा, हम मंगाई दी थे 50 लाख रुपया अपने नैहर से, अपने पापा से, अपने मम्मी से कही के। ठीक। वाह, इहे तो हम चाहते रहन। और इतना मोट हाथी हो तो हमरे लड़का के नाई पसंद हो, हमहू के नाई पसंद हो, लेकिन खाली रुपया हम चाहता है, रुपया।